अलगे मजा बा। वाह, बहुत अच्छा काम करिसि बनवरिया, बहुते अच्छा काम करिसि। जौन जाइके मूंगफली लइ आइस। एतना मन करत रहा कुछ दिन से खाए के कि अब आई, अब आई, अब लाई, अब खाब, लेकिन कहियो नाहीं परती परत रहा कि लइ आवे और खाई ली हम बढ़िया से। आज तो हम दबाए के खाब, दबाए के। मूंगफली हमरे बड़ा नीक लागत है ठंडी में चटनी के साथे। चटक के चटनी बनाए देउ ना, तीखा तीखा, तो मजा आए जात है मूंगफली के साथे। चलो कब्बो तो हमार बात सुनिस, केतना दिन से मांगत रहेन कि मूंगफली खवाए दो, मूंगफली खवाए दो, कौनो चीज जो घर में घुसावे दहिजरा क पुतवा, लेकिन आज हमार बात मान के ना हमें खुश कइ दिस, खुश। हम बड़ी खुश होइ गएन मूंगफली का। पुटुर पुटुर फोरो और खाओ, पुटुर पुटुर फोरो और खाओ, बड़ा नीक लागत है, बड़ा अच्छा लागत है। गरमे गरम लाए बाटे, खाए लो दबाए के, जस खाए पाओ तस। गोड़ धरित है हमार जिज्जी। खुश रहो, खुश रहो दखिनहा बहिनी, दूधो नहाओ पूतो फलो, और का चाही हमार बहिनी? कैसे आइ गए आज हमरे घरा? या हमारी जिज्जी, जात रहन निरावे, तो खेतवा में जात रहन तो सोचन कि लाओ अपने जिज्जी से मिल भेटाई ली त जाई। और मनो नाई लागत रहा हमारी जिज्जी, कहाँ काहे शायद हमें कौनो काम में दिदवे नाई लागत, मने नाई लागत हमारी जिज्जी। किसानी करत करत गहन हम कचाए, बहुत कचाए गहन, एकदम हमार जीव कच्चा होइगा हमारी जिज्जी, कुछ नाई मन करत है करे धरे के। तोरही जिज्जी ठीक बाटे, बैठे बैठे कुर्सी पे आ मूंगफली तूरो, आ हमरे सबके तो एकदम परेशान होइ जाए के परत है। उहे काम, उहे काम, दिन भर काम करा करो तो नाई वराई। घर में कइलो तो बाहरे काम पड़ा रही, बाहरे कइलो तो घर में काम पड़ा रही। ई किसानन के कौनो जिंदगी, जिंदगी नाई हुए हमारी जिज्जी, जिंदगी नाई हुए। करते रहो, करते रहो, लेकिन काम वराए क नाव नाई लियत है हमारी जिज्जी, नाव नाई लियत है। चलिए मम्मी जल्दी से, नहीं तो लेट हो जाएगा। मम्मी चलिए जल्दी। ई काव देखित है हमारी जिज्जी, तहार पतोहिया अ तहार समधिनिया कहूँ जात ही। तनी पिछवा ताको हमारी जिज्जी। ओए, ई काव कहत ही दादा? मने अबही हम देख के आए कि हमार पतोहिया सूती ही, अ तू कहत ही कहूँ जात ही। कहाँ के जात है? देखी। हे, देखो फुरे दादा कहूँ जात ही। ए, गोबड़ौलवा भतार काटी समधिनिया, हरियन ताक। ए, हे, कहाँ जात हू, हे? हमरे पतोहिया लेके कहाँ जात हू? रुको तो तनी, रुको, तब तो बताई थी तुम्हें, रुको। देखिए मम्मी, बोलना हो तो तमीज से बोलिए, वरना मत बोलिए। आपको मेरी मम्मी को उल्टा सीधा भला बुरा कहने का कोई हक नहीं है, समझी कि नहीं? मने तू बैग उठाई लिहू, आ कपड़ा और एबी काट पहिर लिहू, आ चल दिहू पता नहीं कहाँ बिना पूछे जाचे। आखिर कैसे ऑर्डरवा पास करायू कि तू निकर लिहू बैग लइके, अपने गोबड़ैलवा मम्मी के लइके? बताओ पहिले, कैसे तू पूछे हियो, कैसे जाचे हो, बताओ पहिले कि निकर लिहू तू? ये हमारी जिज्जी, तहार पतोहिया तो बड़ी खड़बीहड़ ही हमारी जिज्जी। ई कौन मेर का पतोह हमारे जिज्जी, न केहू से पूछिन न जाचिन, बैग उठाए लिहिन और चल दिहिन अपने महतारी के लइके। अरे, ई विदेशी से आही ना, ई नाते ही मेर हमारे जिज्जी। अब गाँव गढ़ी से करे होतू बियाह शादी, तो देखती कौन मेर के चलवा चमकत तहार पतोहिया, देखती हूँ का पहिरे ही बहिनी, काटी पहिरे ही बाप। अरे, तोहार मोछ कटावे जाती हमारी जिज्जी, नाक कटावे जाती तहार। हाँ बहिनी, कम नाक कटाइस आज तक कि आज और जाती कटावे। रुक जा, अन्हा हम बताइत है, आज अन्हा हम बताए के रहब। मने तू कैसे पूछे हो, कैसे पूछे हो कि निकरी गई बैग लेके, कैसे पूछे हो, बताओ पहले। देखिए मम्मी, हमें किसी से पूछने जांचने की कोई ज़रूरत नहीं है। मेरा शरीर है, मेरी मर्जी, मैं चाहे जिधर जाऊं, इधर जाऊं, चाहे उधर जाऊं, चाहे मार्केट जाऊं, चाहे मायके जाऊं, आपसे कोई मतलब नहीं होना चाहिए, समझी कि नहीं? जहां पर बैठी हैं, तहां पर बैठे रहिए और मूंगफली फोड़िए फट फट। अब मतलब मत रखिए किसी चीज़ से, बूझी? और हाँ, हमको ना ओबरौला गोबरौला मत निहारा कीजिए, बहुत बेइज्जती हो गया, बहुत बर्दाश्त कर लिया, अब नहीं करेंगे, समझी? आप जैसे हम औरत कहीं देखे ही नहीं, अपने पूरे लाइफ में नहीं देखे। हे लाइफिंग भतारे काटी, ज्यादा इंग्लिश ना झारे हमरे सामने, ने पकड़ झोटवा अबही हिलाई देब तुहैं, अबही उखाड़ लियब झोटा, समझे कि नहीं? देखिए, गुस्सा मत दिलाइए, नहीं तो बहुत बवाल कर दूंगी, राड़ मचवा दूंगी, समझी कि नहीं? बुढ़ी साली है, नहीं तो कहीं आने जाने नहीं देती हैं, हरदम टोक लगाती हैं, इधर न जाओ, उधर न जाओ, ये न खाओ, वो न पियो, ये न पहरो, वो न ओढ़ो, सब पे रोकथाम लगा के रखी है साली बुढ़ी। क्या करूं इसका मैं, परेशान करके एकदम रख दिया है, जीने नहीं दे रही है हरामजादी। हे दलिद्दर फलाने क बिटिया, भतार काटी, कैसे ते हमें बुढ़िया निहारे रे? तुअर हिम्मत कैसे पड़ा रे हमें बुढ़िया निहारे का है? आज तुअर झोटा नाई बची तोरे टकला में। आज देख लिए काव कइ दिया हम, आज देख लिए। हाय रे हमारी जिज्जी, बड़ी तो मन बड़ी तोहार पतोहिया हमारी जिज्जी, हम तो जानत रहन बड़ी संतोखी सबरीली ही। अरे, ई तो बहुत झगड़ालू ही दादा, बड़ी लड़ाका ही बज्जतिनिया। अरे हमार बहिनी, ई चुप्पी ही चुप्पी। अरे ई चुप्पी घर से आई ही, एकर महतारी चुप्पी, ई चुप्पी, एकर बाप चुप्पा, एकर भाई बहिन चुप्पा, घरा भर चुप्पा ही मिठ बोलनी के। अरे जब से एकर महतारी आई ही ना, तब से सिखाई पढ़ाई दिहिसी, तब से कब्जुआई लिहिसी, हमार बात नाहीं सुनती, नाहीं कुल बतिया मानत रही। अरे जौन मेर कइ दिहिस ना, जैसे लागत कुछ कइ के खवाई दिहिस एका, अपने बस में कइ लिहिस। जा भतार काटी हुई साथे रह तब, हमरे घर में तोकर नाई जगह है, तोका हमरे घर में नाई रहा है। जा, जा, आए ना हमरे घरे, जा। देखिए मम्मी जी, जितना आपका घर है उतना ही मेरा घर है, उतना ही मेरा हक है। शादी करके आई हूँ, भगा के नहीं लेके आई हूँ कि आप ऐसे ही मुझे भगा देंगी। आपका हिम्मत कैसे पड़ता है मुझे भगाने का? मैं आपके खिलाफ एफआईआर दर्ज करा दूंगी, केस कर दूंगी, केस। जाके चक्की पीसेंगी जेल में, समझी? तब अकल आएगा आपको। अरे बिलरियो, अब्बे उहै अँखिया नोचि लिया, अब्बे उहै गोट्टी खियाला, अब जो टुपुर टुपुर जौन ताकत ही, टिपिर टिपिर जौन बोलत ही, अब काटि लिया, अब घियाचा, जो अगर ज्यादा बोलिउ तो। बहुत कचुआई हू, बहुत ज्यादा गुस्सा देवाई हू। अब तोहरे महतारी के एक करम नाहीं छोड़ब, इज्जत उतार दिया, फजियत कइ दिया, फजियत ही आज बेइज्जत होइ जइहें चार मनई के सामने। तब फिर नाहीं केहू के पतोह बिटिया कैसे सिखइहें पढ़इहें कि अरे ई ना करो, ऊ ना करो, पूछो ना, जाँचो ना, हर वहाँ चल जाओ, चाहे जहाँ चल जाओ। हैं, चाहे जौन मेर कपड़ा लत्ता पहिरो, देखत हो कौन मेर पहिरे ही पुंगियो, कौन मेर पहिरे हो, पहले देख लो अपन कपड़वा, भेष भाषा बनाई हो कौन मेर, ऐसे गाँव में कुल पतोह रहत ही, हैं? केहू तन नाहीं देख मिलत है यहाँ, सब अपन घूघट उघट काढ़े रहत है, आ देखत ही कौन मेर के पहिरे हो, गोटिनिया। जबान संभार के बात करिए, नहीं तो मत बात करिए, समझी कि नहीं? नहीं ढकेल दूंगी कुर्सी से, गिरेंगी लद दना, कमर उमर टूट जाएगा। अरे कुल हमरे बेटवा दहिजरा पूते गलती बा। अरे बिटिया गए रहा पसंद करे, मेहरारू गए रहा पसंद करे, कौनो करम लायक नाई लाइसी। अरे हमरे जियरा बहुत सासत कइ दी, सुख दिए के दहिजरा पूत तो सासत कराई दी, सासत। देखिए मम्मी जी, हमको बहुत लेट हो रहा है, हमें जाने दीजिए और हमको रोकने की कोशिश मत कीजिएगा, नहीं तो इसका अंजाम बहुत बुरा होगा, आपके लिए तो बहुत ही बुरा होगा। एक बार सोच समझ कर रोकिएगा, फिर से अगर जो टोकने की कोशिश की ना तो देख लीजिएगा, इतना मैं आपका दुर्दशा कर दूंगी ना, इतना सासत कर दूंगी ना कि फिर आप बोलने के लायक नहीं रहेंगी, समझी? हाँ तब क्या, और नहीं तो क्या। अब की बार मैं भी अपनी बेटी का साथ दूंगी, फुल साथ दूंगी, समझी कि नहीं, दरिंदी कहीं की। चलिए मम्मी जी, चलिए। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।